पंडित जी प्रणाम। प्रणाम भैया, प्रणाम। और का हाल है? ठीक है। प्रधानी लड़त है कि देखे? प्रधानी लड़त है? हाँ। अरे यार, हमार जान एकदम दिली इच्छा रही, कोनो नवयुवक लौंडा की प्रधान लड़े, जान ल्या, जितना वोट बा हमरे घरे में, हाँ, सब तोहरे साथे रहे। अब एका जा तू और कतौ देखा। हाँ। हियाँ के लिए एकदम निश्चिंत रहा। चला ठीक है। जितना वोट है, पूरा पूरा घर में रहा तोहरे साथे, एकदम खुल्ला खुल्ला। चला ठीक है। जा तू अब चला, और कतौ देख लीजिए। हाँ, देख ले आगे जाई। जय राम भाई। जय राम भैया। और का हाल है? ठीक है भैया। कि ध्यान दे, प्रधानी लड़त है। प्रधानी लड़ता है? हाँ। बस भैया, जानता है, टेंशन बिल्कुल जिन ले। अब की ध्यान दे लेकिन। बिल्कुल, बिल्कुल भैया, ना ले, हम चाहते रहे कौनो नया लड़का प्रधानी खड़ा होए, ताकि गांव के कुछ नाम रोशन हो जाए। या जानता है, हमरे खिए कुल मिला के पाँच वोट है भैया। और पाँचों वोट तोहरे फिक्स है। जानता है? ठीक है। ओहमा से एक वोट कटे ना, बस तू जात प्रचार करे दबाई के तोहरे साथे है भैया हो। जहाँ ध्यान दे लेकिन। जहाँ कहबे भैया, आधी रात खड़ा रहब हम। हाँ? चला, चल रहे फिर। भैया चला। हाँ। ठीक। जाना काका? हाँ बेटवा। अरे यार, पर रमाई के लड़कवा। हाँ। आज हाँ वोट मांगे प्रधानी लड़ता है तो हमरे लगा आई रहा। तो लगे आ रहे हैं? हाँ। एका सारे एक वोट न देब काका, जान ले। अच्छा। बतावा, पड़ोसी के दीवाल, हमरी दीवाल में सराय की बनवावत हो काहे? हाँ। हाँ। अरे यार, तू दिवाली का रुका। ये बताओ सुना। हाँ। उस दिन बाजारी में, हाँ। बाजारी दुकान सबके अंडा कोरियर अंडा खियावत हैं। हमका, हम आऊँ खड़े, हमका अंडा ना पूछे, सब खियाए हैं, आए। हम ललचाए के रह गए काका। अरे राम। बतावा, इनका ससुर वोट देबे हम? ए यार, तू अंडा के चक्कर में है, बाप हमार 20 साल पहले प्रधानी लड़त रहा, जानता है? अच्छा। ओका हरावे के चक्कर में, हाँ। ये खुद खड़ा हो गया प्रधानी में। अच्छा। जानता है, हमार बाप सिर्फ 20 वोट से हारा, जान लिया। बताओ। इनका ससुर को वोट देब हम, 20 साल के बदला ई चुनाव में लेब इनका। बस काका, ही नहीं क्या है? बिल्कुल सारे जीते नहीं देब। सुना था? हाँ। इनके सारे जितना प्रधान, सब प्रधान खाई ले। हाँ। खाई ले सबके, लेकिन सारे वोट एक जिन दिया है इनका। सबके चीर है। सबके सारे चीर है। सबके चरी लिए। हाँ, बिल्कुल चला जाए। बिल्कुल चला सारे इनके। हाँ, जो ना जानता है। चला ठीक है, बस कबहू अभी बाजारे, लड़के बस कुछ नहीं आई।